अरे जिंदगी सुफल होई गई ना, जिंदगी सुफल होई गई ना, हमरी लागी गई नौकरिया, जिंदगी सुफल होई गई ना। हाँ, जिंदगी सुफल होई गई ना हो भैया, जिंदगी सुफल होई गई ना, हमरी लागी गई नौकरिया, जिंदगी सुफल होई गई ना। अरे यही गौवा मा रहि के भैंसी चरउबई, भैंसी चरउबई हो, भैंसी चरउबई। हर महीना तनख्वाह बढ़िया पउबई, तनख्वाह बढ़िया पउबई, तनख्वाह बढ़िया पउबई। अरे देश परदेश कई कौनो झमेला न बाटई, जिंदगी सुफल होई गई ना, हमरी लागी गई नौकरिया, जिंदगी सुफल होई गई ना। हाँ भैया, भैंस चरावे वाली नौकरी जान लिया सबसे बढ़िया बा। यहीं घरहिन गाँव में रहब भाई, और दिन मा भैंस चराउब, राती में जाए घरे में आराम से खाए के वाला रहब। ज्यादा भैया के भैंसिया चराउब तो उनके खेल दूध माठा भैया मांगी लाउब, खाब बढ़िया से। अब जान लिया भैया, गरीबी बनवारी पानी दूर होई गए। बहुत हुज्जत झेल लिहन भाई। अब भैया रुपया कमाब भैंस चराए के। ए चंपाकली, कलावती, रहो, रहो कर रहो। अब जनी कान खोल के सुन लिया जा। जहाँ तोहरे सबका हाँक देब, वहीं चरत जाई, ज्यादा यहरी वहरी कूदी फांदी ना, नहीं जाने रहो। बनवारी पाड़े नाव बा हमार, बनवारी पाड़े। लाठी देखत यह, मात मात गिराए देब, ज्यादा जब करबू तो। इरे साधे एकदम चरत जाए। एक खेते बारी मुँह ना लगाए। हाँ, जाने रहूँ भद्दरा उतार देब। ओ हमरे सैया कै लागी गई नौकरिया, जिंदगिया निहाल हो गइल। हमरे सैया कै लागी गई नौकरिया, जिंदगिया निहाल हो गइल। अरे दीदी, ए दीदी, कहाँ हइयो? हाँ बहिनी, बताओ का बा? अरे दीदी, देखत यह, ए ठंडी के मारे मुँह एकदम चर्राई गा बा कुली। पूरा देखत यह, हमार सुंदरता सब एकदम गायब होइ जाती बा। 2-3 महीना होइ गा ब्यूटी पार्लरवो नाहीं जाए के मिला। अरे तो बहिनी का करी रे, हमहू क तो टाइम नाहीं मिले, तो हिसाब से तना काम आई बा घरे में। ए दीदी, चला आज बाजारे चला जाने, चला ब्यूटी पार्लर में, कुछ मेकअप वेकअप बढ़िया से करवाए आई, फेशियल वेशियल। हाँ, चेहरा हमार खराब होइ जात बा। अरे बहिनी, अब आज तो कहाँ हम जाए के मौका बा, देखत है, अब गोहूँ पछोरे के बा दुई बोरिया, जात है यह गोहूँ पछोरे, अब हम कहाँ जाए पाउब? अरे दीदी, तुमका कब्बो टाइम ही ना मिला तू। एक हमार बियाह ना होए, हमार मुँह खराब होइ जाए तो। अरे बहिनी, रोवा ना रे। अच्छा, तनिका जाए के बा बाजारे, तो रह जा, बस सुखे भैया के बुलाए दिए थे। ले जइहें तनिका बाजारे जा, ब्यूटी पार्लर में फेशियल वेशियल करवाया। हमका बाद में मौका मिले तो हम जाब। हाँ दीदी, हाँ, सुखे भैया के बुलाए दिए तो कह दिया बजरिया हमें पहुँचाए दिए। अच्छा, रह जा, रह जा, सुखे भैया के लगा फोन करके बुलावत है उनका। हेलो, हाँ सुखे भैया। हेलो, हाँ बड़की भौजी, का बा? अरे कहाँ है यार सुखे भैया? हम तो घरहिन हई भौजी, बतावा कौनो काम है का? हाँ, हाँ, सुखे भैया, ये हमार बहिनी बाजारे जवैया बा ना ब्यूटी पार्लर, तो वही के ले जाते पहुँचाए देते। हाँ, हाँ, जरूर पहुँचाई दिया भौजी। बस थोड़ी चाट, समोसा, चाट, पकौड़ा हम खवाई दही, कह दियो सढ़वाइन का। हाँ, हाँ, ठीक बा भैया, अरे हम पैसा दे दिया, खाई लेते हैं। हाँ, तो ठीक बा, बस 2 मिनट में आई गए हम तैयार होइके, कह दिया सढ़वाइन का तैयार रहे। हाँ, हाँ, आवा भैया, आवा, आवा जल्दी, तैयार बा हमार बहिनी। ए, ई कौनो भैंसे दमक मरीज बा का? खोंखती बा खसर खसर। अरे बड़ी भाई हो। ए, देखै त सार बुढ़ावा आया। अरे बुढ़ाऊ, कुछ बढ़िया से सुई दवाई करवाए लिया, ई नाहीं जौन दमक बीमारी बना, बहुत खतरनाक बा, सारे खोंखत खोंखत मरिन जाबा। अरे सारे बनवरिया मारी तो देहे है त हमें वैसे। हमार नौकरी हड़प के साले पेट पे लात मारे, आहा, सुखी ना रहबा तू कब्बो। अरे मनई क हाथे से रोटी छोरे, आहा सारे, तुहका भगवान कई दंड जरूर दइहैं। ए बुढ़ाऊ, ज्यादा सरापा ना, ये ना देखा ता लाठी ले आई सारे, अब्बे मारब दुई ठी ना, तोहार दिमाग सही होइ जाए। अरे इनका छोड़ ले ही सर, ऐसे इनके बाप नौकरिया लिखाए गा रहे। बे सारे वक्त तोहरे सामने आए, जौन हमरे साथे गद्दारी करे हा तू। अरे मानत रहल हमार पड़ोसी होई के हमरे साथे दगाबाजी कई दिहा सारे तू, आय। अरे बुढ़ऊ, अरे बहुत बढ़िया पड़ोसी अहा तू। अरे भगवान कह रहे दुश्मन मिले, लेकिन तोहरे ये सारे पड़ोसी न मिले। ओ मैं तुझको भगा लाऊंगा तेरे घर से, तेरे बाप के डर से, तेरे बाप के डर से। मैं तुझको भगा ले जाऊंगा तेरे घर से, तेरे बाप के डर से, तेरे बाप के डर से। पिप्पी, हटा छेदी काका बगलिया। हाँ, हाँ, जा सुखे बेटा, जा, जा। अरे, ई तो हमार सढ़वाइन हुए। ता सुखवा का हमर सढ़वाइन के लइके जात बा? मैं तुझको भगा ला जाऊंगा। अरे, अरे सढ़वाइन, ए सढ़वाइन। अरे, ई सुखवा के सथवा कहाँ जाती है तू? अरे, चुप रहा जीजा, तू अपन भैंस वही चरावा। हाँ, चला सुखी, चला। तनी तेज से भगावा। अरे, इधर सढ़वाइन, अब्बे चौथी गियर लगावत है। 120 के स्पीड से चला, अब्बे पता ना चले कहाँ पहुँच जावा जाए अपने सब। अरे, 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 कहाँ जाती है? कहाँ जाई है? अब सुखवा साथे भाग गए, सुखवा भगा लइगा सारे सढ़वाइन का। कहाँ सुखवा हमें सढ़वाइन का भगाई लइगा? अब सारे को कहे इतनी हिम्मत ही। हिम्मत या कहीं ना आए, तोहरे सढ़वाइनी की हिम्मत या, देखा कितना हँसी खुशी जाती है। अरे, ये सढ़वाइन तो हमार नकिया कटाई नहीं है। सारे नाक कटे तोहार, पूरे गाँव में होए बेइज्जती। हाँ, यही के मारा कहत रहन, भगवान सब देखत है ऊपरा से। ते करे सारे वैसे भरबा अब। जा सुखे बेटा, जा मौज करा। आज मान गयन तू हमार पक्का चेला हया। हमार नाव जाना रोशन कई दिहा तू छेदी काका के। आ सुखे बेटवा, छेदी काका के तोहरे ऊपर आशीर्वाद बा। खुश रहा, आबाद रहा। अरे बड़ी भैया हो, अब तो बर्बाद होइ गया। अरे मोटकी कहाँ रही, घरा नाय रही, कैसे भाग गई रे सढ़वाइन हमार। कैसे इनका मोटका को बताई तो हम, हम तो इतना सीधा साधा समझत रहे सढ़वाइन, कहीं तो नाक कटाई दी हमार।